कहो चुलबुलवा के माई, देख लिया तू, एक लालटेन कहे रहे हूँ, तीन तीन लालटेन लाए है, और ई तसला लइके आवा है। कुछ जौन है, गोहूँ सोहूँ धोवे क हुए या कौनो चीज ओसावे ओसावे क हुए, बड़ी दिक्कत होत रही, भनभनात रहू, हमहिन का रोज गरियावत रहू, वही ताईं रोज संझा सुबेरे करकच मचावत रहू। लेकिन एक बात यह है, एका सहेजत ही, एक ठी मांगे आहो, तीन ठी लइके आवा है। अगर हम केहू के मंगनी दियत देख लेहन, तो भाई जान लिहू कि फिर हमसे बुरा केहू होए ना। अरे हाँ, हाँ, ठीक है, हम केहू के न देबे। अरे हम कौनो भतार काटिन के मंगनी न देबे। मंगनी मांग मांग तो हमार चीज सब सुलुग जात है। और का हमरे घरे सामान नहीं रहत? सामान रहत है, लेकिन जौन लई जात ही भतार काटिन, जौन है लौटावे के नावे नहीं लेती। एक एक महीना, 2-2 महीना धइ लइहें, खूब बैपरिहें, जब ओके एकदम से अतड़ी पतड़ी बहिरे आई जाए, तब लाए के दे जइहें, "लिया जिज्जी।" और एक्को मिला बतौबो ना करती, हमार का टूटी गा, का फूटी गा। जब हम ओका बैपरे चलब इस्तेमाल करे, तो पता लागे कि ले चीज सुलगा है। अरे पिछली बरिया ललटेनिया के ना ढक्कनवे गायब रहा, जब कुपिया लइके हम तेलवा नावे के है ना, ओका देखत है, कहत है, "आय, ई का होइगा?" त हम जान गए वही दखिनाही लइके रही, वही करामात है। अच्छा महीना से हम बिना दिया वही ढेबरी बारी बारी हम चूल्हा के लगे खाना बनवत है। और हमार जान लिया कि गति होई जात है, ढेबरी के तेल हुर्र से उड़ी जात है, दुइयो दिन नहीं चलत, हर तीसरे दिन हमार तेल अड़ुअरे के परत है। यही ताईं तूसे कही थी, आपन चीज सिरजे रहा करा, आपन चीज केहू के बतावा ना करा, का हमरे घरे में बा, का ना है ना। जे जान लिया था ना, मंगनी के दुनिया चलती है, सहित मनई आपन सामान धरे रहत है और तोहार मांग के इस्तेमाल कइले। बहुत चतुर दुनिया बा, आँखी के काजर काढ़त है। कही थी ललकी दखिनाही से वतना मेल मिलाप रखा, जतना जरूरी है, लेकिन तू एकदम मुँहा से हलत हलत निचवा ले हलत चली जात उतरा का। ई ना कि तंची दूरी बनाए रहा, बोला बतला, लेकिन रहा अपने चतुरई चलाकी से। का करी हो चुलबुलवा के पप्पा, उन्हन ऐसे हइये हैं कि कौनो हार गांठ परत है तो उन्हन हमरे दुखे सुखे कई दिया थी, कौनो चीज मांगा थी तो नाही नाय कह पाई। बेचारिन के मर्दे बहिरे कमा थे, अही नाते सोची थी दई दी, लई जाए अपन बैपर लिए, का खियाई जाई। आ खियाई न जाए तो देख लिया, इहे आया अच्छा महीना से गति भोगत यह, काहे का अपन बजट पास हुए, काहे के चीज आवे। अब एका लाही एका कल्ले में उठाए के लई जाए के धई लिया, ई तसला और तीनों लालटेन का लई जा अंदर लुकवाया। हाँ, हाँ, लई जात है, बस हम लई जात है यही पच्छू वाले कोठरिया में, और वहीं कोठवा पे उठाए के धई दिया, खाली एक लालटेन निकारब बस। हाँ, एक ठी निकाल लिया, तुम्हें भरे के बहुत ही है, और काव करबू, वहीं उठाए के धई दिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, काव करती है भला? यह देखा, शैतान का नाव लीनी का, शैतान हाजिर होइगा। जौनन का डरात रहू, वह आइगे। का हुक्का से मुँह काढ़े, हाँ? तुमका कहत है इतनी बेर से, लई जा, धय आवा, धय आवा, तो हियाँ लइके बाजार लगाए बैठी हा, दाँत काढ़ा अब बैठ के। अरे तो काव करी, अबहीं बस लइके अउते तो वहाँ कहत तो रहन कि लइके जात ही, काव करी, इतने में केहू आए पर तो। आवा बहिनी, आवा, यहीं अगवे है बहिनी ओसरवा में। का आए बहिनी, काहे मार खुश हुसी हा हो ललका? अरे जा जिज्जी, तुहूँ जैसी हा भुलाए गए, राम खेलावन खिया चले के रहा हा। उनके बिटिया का आज विदाई रही, दुल्हा खिचड़ी उचड़ी खाए बैठा होए, अचर धरौआ रउआ होत होए, और तू अबहीं यहीं लौरा बझौरा लगाए हा। कब चलबू आखिर? हाँ, हाँ, बिल्कुल जइहें, काहे ना जइहें, जा हो जा, जा चुलबुलवा के माई चली जा तू, हम घरे देख लेबे, खाना वाना हम बनाए देबे आज जूनी के। अरे फुरे चुलबुलवा के पप्पा, तू खाना वाना बनाए देबा? अरे तब तो हम बहुत खुश होइ गए, तब तो हम चलिन जाब, चली हाली हाली धोतिया वोतिया पहिन ली। हाँ, हाँ, तू जा, जा, हम घर संभाल लेब, जा, जा, तू हियाँ चिंता न करा। ठीक है, ठीक, फिर हम जात ही ललकी के साथे, चली तैयारी बने ली। अरे भैया, जाए नहन भतार काटी न बहिया के ललकी के नजरिया परी ना न लालटेनिया तसलवा हमरे, लेकिन लखती निभाए न उराए के का आई। अनाया पे देख ले ना, तो जान लिया कि जुरते एक आँख गड़ जाई, एक आठ मांगिन ले। अरे बड़े जने, का हरिया मुहा के है बुदबुदात हा तू? कौनो मंतर वंतर मारत हा का? कि नमः शिवाय पढ़त हा? अरे नाही रे ललकी, बस वैसे कौनो बात ही ना रही, कुछ सोचत रहन कि आज बाजार जाए का है, कुछ काम धाम करे का है। बड़े जने, तुमका बहनो नहीं मारे उते। ई बतावा बड़े जने, तनी लालटेन वन तसला वसला कहाँ से लाया, कौने बाजारी से? अरे बहिनी, ना जानू ललका, यही सनी बजरिया से लाए बहिनी। कलिया उहे बजरिया लाग रही बहिनी, रहा नाही अक्को जानियो। तुसे कहत नाही रहन, बतावत नाही रहन है कि जवन है हमरे बहिनी जा है ना अक्को, मगावे का है बत्ती बिना बड़ी हैरानी बा। अक्सर बहिनी बिजुरिया जवन है संझवे चली जात है, खाना वाना बनावे में बहिनी बड़ी तकलीफ हुआ थे हमका, का करी। यही नाते बहिनी मंगवायन है। तो बहिनी तोहरे बड़े जने से कहे रहन ना, तो एक ठू ना तीन ठू लाए दिहिन। अरे वाह जिज्जी, ई तो बड़ी बढ़िया बात यह है, लेकिन का बताई जिज्जी, हमरे हियाँ बड़ी दिक्कत चलती है, कौनो बत्ती वत्ती बाही ना। संझवा के अंधियरवा में चूल्हा बार के बनाई तो वही चूल्हा के अंजोरवा। बुढ़ऊ नस कहत है, न कौनो लालटेन, न कौनो बत्ती, कुछ लौते ना, एक जने के जानती नहीं है, दूसर मेहरारू कैले है हमें। ओकरे आगे हमका जिज्जी लखबे ना करते, वही खर्चवा से ना छुट्टी मिलत जिज्जी, हमका काव ध्यान देइहैं। तबे तो हमारी सतगत हुअत है जिज्जी, घरे घरे भीख मांगे के परत हमें केहू के आगे। देखत हा भइया, मेहररुअन के पेटे कउनो बात ही नाहीं पचत। यही के ताईं हम अबहीं एका मोटकी के समझौते रहेन कि लइ जा सब धइ आव, कुछ बताइस ना केहू का। और देख लियत जा भइया, यहीं अपने नागे प्रूफ के साथ में देख लियत जा कि अबहीं इनका हल्ला करत रहेन और ये तत्काल तुरंत ये बताए दिहिन कि पेटे में पचा ना, छीना अस पेट आहे। और जान लिया, 2.5 मन के रोटी ये खाए के पचाए डारत ही, लेकिन जब कहा ये ओका पचाए पावत ही हुए, जानता है। और देखा जुड़ते बताई, जुड़ते देखा राम कहानी शुरू होइ गए। अब इनके लालटेनी ना, ना, अब एक ठो ये रहूँ दे दी। काव करी भइया, हमार तो जान लिया ना, ई पटीदरवन से और सहेलियन से इनके हम गए एकदम कचुआए। काव करबे करी, कहियो कहियो यही के मारा भइया ना, हम घरे दुआरे में इंटरेस्ट नाहीं लीत। हम कहित मरे आपन मोटकी, आपन घर दुआर सम्हारे, सबके रावा ढाबा लइके चलत हैं। बहिनिन कहे, नंदिन कहे, का जानी के कहे, के कहे, जहिन दुखड़ा सुनाए दिए, बस वही के आगे, "हाँ लइ जा, हाँ लइ जा।" पता ना केतना दानी बनी है। का करी भइया, हम बहुत परेशान है ये मेहरारू से। कउनो दवाई या उपाय बतावत जाता त उहे हमहू अपनाए लीत। ना एके मन कहत कहियो लइ जा कउनो भूत ऊत झराए दी। बहिनी, तू एतना दुखी ना हुआ जानिउ, एक ठू बहिनी तू लइ जा लिया, है ना। अरे हमार जिज्जी, बहुत नीक मनइया, तू हमें एक ठू दे दिहु, हमार बहुत दिन चले जिज्जी, 4-6 साल चले, जबले जिज्जी जीवे ना तबले तोहार एहसान ना भुलाब जिज्जी हम। बहिनी हो, एहसान त ना भुलाबू, लेकिन एक काम है कि बहिनी ललत ओका दखिनाही के ना बतायु जानिउ, नाहीं उहो चली आए बहिनी, सब हमार बटनिन में होइ जाए। अब दुई ठू बाय बहिनी, एक ठू अंदर बाहर भीतर हमहू बारब जानिउ। तेका लइके बहिनी कल्ले में खसक चला और चला जल्दी जल्दी जौन है तैयारी होइ जा, चले कहे हुआ बहिनी दुल्हा के जौन है गाड़ी वाड़ी एकाध ठी गाय आवा जाए, है नाहीं कहीं रह जावा जाए। ई बतावा, यहीं बतुआबू दूनो जनी, यहीं गरिया गाय लेबू, हुआँ ले पहुँचबो करबू? नाही, नाही, चुलबुला पप्पा, बस जात ही, जात ही, तू परेशान न हुआ, बस जात ही अभी। अच्छा, एका अंदर अंदर कइ दे, लालटेनिया, तसला उसला सब अंदर धइ दे, हम जात ही। चलु रे ललकी, चलु, चल हाली, रही बड़ी बेर होइ जाई बहिनी, है, बर खिचड़ी उचड़ी खाए ले तो का होए फिर दुल्हा, कउनो गए फायदा न होए। हाँ जिज्जी, पूरे कहती है, चला हाली हाली चला। भइया गई एनहन पिंड छूट, का बताई, एक लालटेन तो हमार फोकट में चली गई। जितना मुनाफा नाही कमाएन, एक ठो फिरिक मिली रही, फिरिक दान फिरिन में चला गवा, फिरिक माल। कहो बड़की जिज्जी, ई तो दुल्हवन के सेंदूर ओंदूर भर दे हैं, हमका लागत खिचड़िया खाए लिहिस का दुल्हवा? हाँ बहिनी, महूक लागत है खिचड़ी चड़ी होई गए। और का ललका चाची, खिचड़ी चड़ी खाए लिहिस, अचर धरौआ आए, देखत जाना मेहररुए मारे खिस कड़ाई करत यहाँ, इनके सबके सेंदूर भर दे हैं। हमका लागत पॉन्ड्स पाउडर और जगह ललका चाची, इन्हन के जौन है पिसान लगा के देखत यहाँ, बढ़िया जौन है मांग काट के बकायदे इनका मेहरारू बने दिही कि अरे मजा लाए दिही भौजी रे आज तो। हाँ बहिनी, यहू सब काव जनिहैं, कहूँ बराते गए रहन। चला गाड़ी वाड़ी गाय लीन जाए हो ललका जानिउ, नाही तो अचर धरौओ से उठी जइहैं बहिनी, पछड़ी जावा जाए। यहू सब कहिहैं राम खेलावन भइया कि नेवता देहे रहन है भौजी हरे का, अठू गरियो न गाई। हाँ जीजी, फुरे कहत या, वैसे बेरी होई गे बा। हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई कुंडल संवरे राम अपने अवध मा, कुंडल संवरे राम अपने अवध मा, झुमका संवरे सीता जनक अंगना, चला देखि आई, हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई। हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई। जामा संवरे राम अपने अवध मा, जामा संवरे राम अपने अवध मा, चुनरी संवरे सीता जनक अंगना, चला देखि आई, हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई। हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई। काजल लगावे राम अपने अवध मा, अपने अवध मा हो, अपने अवध मा। हल्दी मेहंदी लगावे सीता जनक अंगना, चला देखि आई, हो चला देखि आई रामचंद्र दूल्हा बने, चला देखि आई। गावत हो। जा ललका चाची, तू रह गयो गोबर गणेश है, जवन है। हमका गारी वारी जन बनाए करी, जतरी गारी कहा वतरी गारी हम दुलाहू गरियाइ दी अब्बे, भाग जाए। खटिया मचिया छोड़ के जवन बैठा है, देखत ना है हम मुस्कियात है। ओ मुसुक्का काटत है, अरे मेहरारू पाए हैं कौनो मजाक। मुसुक्का कटबे करिहैं का, नाय जानत हैं जब मूड़े झवाल बाजे तो का होई। ई लड्डू जे खाई उ पछताई, जे ना खाई उहो पछताई। कहो ललका चाची। और का बहिनी, बतिया फुरवे कहत यह, लेकिन चला हो अपने सके चलो जून होई के बा। उहे तो हम कही खड़ी होई के सुनत ही कि ललका का बेर नाय हुअत यह, चला चला बिदा बिदान का टेम आवा है कि नाय आवा है। तो भैया हो, ये सब तो ऐसे बतलावा करिहैं, लेकिन हम लेत ही बिदा बिदान। आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो अगर आप सबका पसंद आवा है तो वीडियो ना हमरे लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर रही है। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी चैनल को सब्सक्राइब कर लिया।